अरे माई रे माई, अरे बाप रे बाप, इतनी गोभी! देखत या बहिनी, दखिनहा खेते में इतनी गोभी फरी बाटे। इनसे कहिन, दो चार ठी गोभी दे दे बच्ची, अगर फरी हुए तो। भतार काटो कहिन, बड़की जिज्जी, हमरे तो खेतवा में तो एको गोभिये ना फरी बाटे, अबकी सब लील गावे चर लेहे बाटे। देखत या बहिनी, इतनी गोभी है, हियाँ से हुआँ तक का, एक दू ठी दे देती तो का इनका कम पड़ जाता? बहिनी, जब घिउ सीधी अंगुरी से ना निकरत ना, तो अंगुरी टेढ़ी करे के पड़त है। देखो, ये हमका गोभी ना दिहिन ना, सीधा सीधा मांगेन प्यार से ना दिहिन ना। अब इनके देखा गोभी, अब हम चुराए के लेके जाइत है। ढेर के गोभी, कम से कम 15-20 ठो चुराए के लेके जाबे। प्यार से मांगे रहे ना, एक दू ठी दे दे होती तो कौनो बाते ना रहा। बहिनी, वैसे तो हम चोरी वोरी ना करित, लेकिन का बताई, इनसे इतना प्यार से कहे रहे, इन्हें दे दिया, लेकिन दिही नाही। अब हम इनके गोभी पक्का चुरा के लेके जाबे। लावा बहिनी, जल्दी जल्दी चुरा ली, नहीं तो दखिनाही आई जाए तो हमसे लड़ाई करे लागे। 10-15 ठो जल्दी जल्दी तूर ली, तूर के लेके भाग जाए। आज तो हम बंधा गोभी के मस्त सब्जी बनाउब और रोटी बनाउब, आज खाए में मजा आई जाए। देखत या बहिनी, इतनी बड़ी बड़ी गोभी है, इतना बड़ा बड़ा हमरे हथवा में ना आवत बाटे, का कैसे तूरी हमरे समझे में ना आवत है। अरे जल्दी जल्दी तूर ली, लेकिन अगर दखिनाही आई जाए तो ना, तो आज तो महाभारत हो जाए भैया, जल्दी जल्दी तूर ली। अरे माई रे माई, देखत या बहिनी, मोटका केतनी ढिठाई बाटे। देखत या कैसे दिन दहाड़े गोभी चोरावत बाटी दखिनाही के मा। दखिनाही बेचारी यहाँ ना, ओके खेते में चोरा लेती हैं। अबे रुका, दखिनाही फोन करके बुलाइत हबे इनका मोटका के अच्छे से खबर ले। अबे यहीं लोटा लोटा खेतों में मारे ना, तो समझ में आई जाए दूसरे खेते में चोरावे का होत है। रुका, अबे फोन लगाइत है बहिनी, देखा अबे का होई। हेलो, हेलो, हाँ दखिनहा, जल्दी आओ खेते में, तोरे खेते में मोटका का कहते हैं, ढेर के गोभी तूरत है, चोरावत। हेलो, हाँ ललका, का बा बहिनी? का कहत बाटू, मोटका हमरे खेते में गोभी चोरावत है? ये मोटका भैंसियो उनके नजर कहिए से हमरे गोभी बाटे, कई दिन हमसे मांगी, हम कहिन के गोभी ना, तबो हमरे पीछे पड़ी रही। जल्दी आओ रे, ना सब गोभी तूर ले जाए। चल, आज हम आवत है, आज इनका हम अस्पताल देखाउब, आज इनका हम इतना मारब ना, इनका हाथ में टूट टाट जे, जून कुल लब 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 लबान रहत ही। ए मोटका भैंसी, होता बाप लगाए है का जौन तूर ले बाटू गोभिया? अरे नहीं दखिनहा, हमार कुछ हेराई गिरा, वही हेरत रहन देख बहिनी, हम तो गोभिया ना चुरावत रहन, तो गोभिया भला हम काहे चुराउबे बतावा, तो खेत तो सब कुछ हम काहे, हमार तो हम कुछ हेराई गिरा। हम तुका बहुत अच्छे तरीके से जानी थे, तय का घेरा ना हम सब जानी थे। ये का रतिया में सोए आई रहू जौन तय हेराई के बाटे कुछ? हाँ बतावा, ये का, कैसे तो कुछ हेराई जाए खेतवा में? आज तुका हम छोड़ब ना, तू हमसे ले लिए दो चार हाथ, तबे तू ठिकाने पे उबू। तुका हम जानी बहुत, तू तो लब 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 लबान रहा तू कुलिन, एक इनके खेत में तूरा, उनके खेत में तूरा, ई चोरावा, ऊ तोरा चोरावा। तुका हम अच्छे तरीके जाए, तुका हम छोड़ब ना, तू ले लिया हमसे। अरे दखिनहा बहिनी, छोड़ दिया हमका, अब ना चुराउबे कुछ, अब ना, अब तोरे खेतन कबो जिंदगी में, छोड़ दिया बहिनी। ए ललका बहिनी, हमका बचावा, नहीं दखिनहा हमका मार डारे, बहिनी बचा ले रे। हम काहे बचाई, बहुत तू लबलबान रहा तू कुलन दूसरे खेते में, ई चोरावे, ऊ चोरावे, अच्छा बाबा मार खा लिया, तब तो सुधरबो, तू यही लायक है ये बाटू।